हाय हो राम। लोकगीत कलयुग के ऊपर आधारित बा। वाह। कलयुग के शादी। ओहो। पहिले के शादी में का अंतर रहा, अब के शादी में का अंतर बा। वाह भैया। लोकगीत के बीच में मिलेगा। कैसे? कहना है, सुनला हे कलयुग के लाल। लाल। सुनला हे कलयुग के लाल, फेंके यहाँ जवन ई जाल, बाटे बड़े बड़े बेहाल, केहू के समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समइये नाही बा, केहू समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समइये नाही बा, बाटे बड़े बड़े बेहाल। केहू समइये नाही बा। बाबूजी, यह कलयुग मा केहू के पास टाइम नहीं है। कहना बा, हाथ जोड़ के शीश झुका, हाथ जोड़ के शीश झुकाई। आज के शादी का हाल सुनाई, सबका थोड़न मा समझाई, केहू समझइये नाही बा, सबका थोड़न मा समझाई। केहू समझइये नाही बा, सबका थोड़े मा समझाई। केहू समझइये नाही बा, सबका थोड़े मा समझाई। ये माननीय दिलीप यादव बड़ा गांव की माटी से 100 रुपए सम्मान, फरमाइश सोहर के बा। इधर छोटू यादव गजेदुआ की पावन धरती से 100 रुपए के सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। ये कलयुग में बाबूजी, अगर गांव में एक जने बेटवा के बियाह तय की के बियाह कैले बा। उनके बराती में 100 गाड़ी गए रहे। हाँ, हाँ। और साई संजोग अगली साल पड़ोसी के बियाह तय होइ गया बेटवा के। बा। उनके केम्मन 100 गाड़ी गए हैं तो हमरे केम्मन 200 जइहें, चाहे 10 बिस्सा खेत बा तो वो गिरव रखित है। बा। केवल देखावे के चक्कर में। जब गाड़ी 100 ठी बुक होइ जात तो बरात जाए लागत, तब का होत? कैसे? गाड़ी 100 ठी बुक कर वाली। गाड़ी 100 ठी बुक किया है। हाँ, हाँ। गाड़ी 100 ठी बुक करवाली। अरे बराती बैठे हाली हाली, पीछे क सीट जात बा खाली, केहू बैठइये नाही बा, पीछे क सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा। केहू बैठइये नाही बा, केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। केहू बैठइये नाही बा, पीछे सीट जात बा खाली। गाड़ी 100 ठी बुक बाय। बा। गाड़ी में बैठे वाले चार जने। हाँ, हाँ। एक गाड़ी में कम से कम 10 आदमी, नौ आदमी आराम से बैठे थे। हाँ। बैठे वाले चार जने हैं, पूरी गाड़ी खाली चली जात बा। हाँ, भाई, हम पाछे बैठ के बराती ना जा भैया, मन का ले जाओ, मन का मन कहे ना ले जाओ, हम पीछे बैठे हाँ, ना जाओ। ना, नाही आवा हन, हम तुम्हें पीछे बैठा के ना ले गए रहन अपने के मा। भैया, हमरे सिद्धि हुअत, अरे, उल्टी हुअत है। हाँ, हाँ, उल्टी हुअत है। हाँ, हाँ, हाँ। अब ऐसी विडंबना है। केवल उनके देखावे के चक्कर में उनके केम 100 गए रहेन, तो हमरे केम 200 जइहें, उनसे कमजोर बारात ना जाए। इधर हमारे दादाजी श्री साहब बकश यादव, ग्राम भागीपुर, पूरे सुदीन इनायत नगर की धरती से 100 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। वाह भैया। बाबूजी, बारात जनवासे में पहुंच गए। हाँ, हाँ। नंबर नाश्ता के बा। अच्छा, अच्छा। पहिले जब नाश्ता मिलत रहा तो सबके हाथ में मिलत रहा, बढ़िया आराम से सबे बैठा रहा है। हाँ। जौन कुछ रहत रहा नाश्ता में सबके हाथ में मिलत रहा। सही है। लेकिन अब वो सब जमाना चला गा। लद गया। कहना है। कैसे? बारात जनवासे में पहुंची। अरे टिकिया फुलकिन पैवलिया, दादा हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाए। केहू देवइये नाही बा, दादा हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक। केहू देवइये नाही बा, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए, केहू देवइये नाही बा, बुढ़ऊ हुमुक हुमुक रहि जाए। चाट, चाउमीन, फुल्की सब लगा बा। बा। जवन नवा नवा लौंडे हवे, दू दू तीन तीन दाई खाता है। और जौन दादा हरे वो बैठा है तीन चार जने। हाँ, हाँ, हाँ। ये नहु अगर बराती गा रही है तो इनके हिम्मत ना परे कि लाई हम हुआँ चला जाई। हाँ, हाँ। मारे उहान के हत्थे न लागे। हत्थे न लागे, पउबे न करिहैं। हाँ, हाँ। दादा सोचत हैं, अगर केहू हुआँ से लाए के दइ दियत। हाँ, तो हमहू चाउ मोइल खाइ ली। चाउ मोइल नहीं बेहुदा, चाउमीन। पहले बोले सीखो। का कहियन, काम समझावे पड़ेगा हिंदी में। दादा बेचारे छटपटाए छटपटाए रह जात हैं, लेकिन नाश्ता उनके हाथे मा नहीं आवत है। अब नाश्ता के बाद नंबर दुआरे के चारे का आएगा। हाँ, हाँ। और शायद संजोग अगर अब डीजे से बारात लइके ना गा हुओ, हाँ, हाँ, तो तोहार बारात पहले न फोन आइ जे, डीजे लइके ना आवे खोए, बारात लइके ना आयो। नहीं रहो घरे बने। घरे रहो, बिना डीजे के बियाह ना होए। और जब डीजे बराती में जात है तो का होत बा? का? डीजे से करई दुआरे के चार। डीजे से करई दुआरे के चार। गाना बदले मा भय मार, मारा गए दुल्हा के सार, केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। केहू बचवइये नाही बा, मारा गए दुल्हा के सार। डीजे से दुआरे के चार होत बा, गाँव वाले लौंडा चार जने इकट्ठा भए, कहे ई वाला गाना लगाओ, कहे ऊ वाला गाना लगाओ। हाँ। वही गाना बदले मार होई गे, बात घर मालिक के पास तक पहुंची। वाह। घर मालिक के खास आदमी बचाव करावे आए बेचारे, वनहू के केहू नहीं चीन पाइस कि बराती हुए घराती। हाँ, बेचारे का करे? घर मालिक के खास मनई बेचारे मार गे, उनका केहू बचावे वाला नहीं मिला। हाँ, हाँ। ई तो होत बा आजकल के बियाहे डीजे से दुआरे के चार करे के समय। वाह। लेकिन अब नंबर खाना के आया। हाँ। पहिले का रहा, अब का बा? कैसे? पहिले हाथ जोड़ी बैठावा। पहिले हेलो, ये मान्यवर राज बहादुर यादव इसी गांव के निवासी, 100 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। पहिले हाथ जोड़ के प्रेम के साथ बैठावा जात रहा। बा। और शिष्टाचार होत रहा, माताएं बहनें गारी गावत रही। वाह भैया। अब तो केहू के पास टाइम ही नहीं है कि रात भर जाग नेवता करे। नहीं भाई। दुआरे के चार चाही भा हुए चाही ना, नेवता लिखवाओ अपने घरे जाओ। अब तो ई चलत बा। पहिले हाथ जोड़ी बैठावा। हरियर पतरी महै खवावै, पीछे से सरहज गरियावै, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावै। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज। केहू गवैये नाही बा, केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरिया। केहू गवैये नाही बा, पीछे से सरहज गरियावा। अब पंगत लगा के बैठे खाए वाला जमाना चला गा। बा। अब काव चालू होत है? कैसे? का हो? अब तो बफर दिए लगवाए। हाँ, लागा, लागा। वह व्यवस्था होत बा। हाँ, हाँ, हाँ। अब तो बफर दिए लगवाए। जे कै मर्जी लई लई खाए, नाही त अपने घरे क जाए, केहू पुछवैये नाही बा, नाही त अपने घरे क जाए। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जा। केहू पुछवैये नाही बा, नाही तो अपने घरे क जा। इधर मान्यवर मंगल यादव, बीडीसी पद प्रत्याशी, इनकी तरफ से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बफर लाग बा, तोहार मन कहे खाओ, नहीं त बिना खाए अपने घरे के जाए सकत, केहू पूछे वाला नहीं ना। कि भैया खायो कि नाय खायो। बा। लेकिन हाँ। अगर तू सोचो कि हम बफर लगाए के ना खवाए के पाती में बैठाए खवाओ, हाँ। तो समस्या कौन आवत बा? कौन हो? कहना बा, कोशिश कई के देखा भाई। कोशिश कई के देखा भाई। अरे सब पाती मा बैठ के खाए, पूरा गाँव लेहा अजमाए, केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लेहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लिहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लिहा। केहू परसैये नाही बा, केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लिहा अजमाए। केहू परसैये नाही बा, पूरा गाँव लिहा अजमाए। पाती लगाए के सोचे हो कि हम पाती में बैठाए के खवाऊ। हाँ, हाँ। अब तो हम सबई हर जगह देखित बाबूजी, पहिले तो ब्रह्म भोज ओज में पाती लगाए के खवावा जात रहा। हाँ, हाँ। लेकिन अब सब सिस्टम खतम बा। वहू में बफर लाग। वहू बफर लाग जे, बस कुल घरे वही के आरी आरी आरती घूम लीहे, बस होइगा। हाँ। ई समय आइगा। बा। हाँ। लेकिन काव करे, अगर गाँव में केहू लौंडा से कह दियो, "भैया, तुम्हें परसे के बा हमरे के यहाँ।" हाँ, हाँ। कहिए, "हटा यार, इतना महंग कपड़ा, पैंट सियाए हन, 700-800 रुपया मीटर कपड़ा है, परसब तो एमा दाग लाग जाए, कैसे छूटे?" हाँ, सब्जी लाग जाए, दागी दागी होइ जाए। सुरुआ, सुरुआ। हाँ। जूस। का कहता हूँ, लेकिन ई समस्या आइगी। हाँ, हाँ। और अब खाना के बाद नंबर दुआरे के चारे का आइगा। वाह भैया। चाहे तू 1000 बरतिया लइगा हुआ, दुआरे के चार तोहार भा हुए चाहे न भा हुए, केवल खाना के स्टॉल खुला हुए के चाही बस। बस। तू दुआरे के चारे पर का जाबो, तोहार बरतिया जतना हुए सब खाना खाए जइहें। वाह। और जहाँ खाना खाए लेहें सब अपने घरे को वापस आइगे। और जयमाल के टाइम का होत बा, कहना है, बराती खाए घरे का भागा। बराती खाए घरे का भागा। नाऊ पंडित रात भर जागे, दुल्हा दुल्हन कई जयमाल, केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन कई जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन कई जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन। केहू देखवैये नाही बा, केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन कई जयमाल। केहू देखवैये नाही बा, दुल्हा दुल्हन कई जयमाल। इधर मंगल यादव बीडीसी पद प्रत्याशी, 50 रुपए सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बाबा। जयमाल के टाइम पे नाऊ पंडित नहीं, चार पांच जने अपने घरे के बचा हैं बस। 1000 बरतिया गा रहे, लेकिन जयमाल के टाइम केहू रुका नहीं ना। जयमाल के बाद सुबेरे नंबर विदाई के आइगा। अच्छा। बूढ़ा माई आशा लगाए हैं कि पतुआ हावत हुए, अब हमरो बनी बनाई रोटी के जुगाड़ होइगा। लेकिन जब पतुआ हावत तो करत का बा? का हो? दुलहिन आई गइन ससुरारी। अरे अम्मा भेंटे भर अकवारी, अब तौ बूढ़ा कै सम्मान केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा। केहू करवइये नाही बा, केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। केहू करवइये नाही बा, अब तौ बूढ़ा कै सम्मान। बूढ़ा माई आशा लगाए हैं। हाँ, हाँ। इधर मान्यवर कप्तान यादव, सराय नामों की पावन धरती से 50 रुपए का सम्मान, पार्टी की तरफ से लाख लाख धन्यवाद। बूढ़ा माई सपना सजाए बैठी है। हाँ, हाँ। पतुआ आई, दो चार महीना रहिस। हाँ। नहीं तो कोनो बात का कहानी भे, कहीं हमार सगरो जौन बर्तन नैहरे वाला बाय, हाँ, हाँ, हमका अलग कइ दिया। उका हमार दइ दियो, अब हम तोहरे साथे रहब ना। और मान लियो कौनो कारणवश पतुआ साथे बा और बूढ़ा माई कह दीन कि तू आज हमार ई चीज खाए के मन कहत बा, तो जमाना मॉडर्न बा। बा। पतोहिया फोन लगा के बताए दिहिस कि आज हमार खाना बनावे के मन नाय कहत बा, बाजार से इहे चीज पैक कराए लाया। बा। और बूढ़ा my order देत हैं लेकिन पावत नान, कहना बा। कैसे? चाउमीन यौ बर्गर खाए। चाउमीन यौ बर्गर खाए। दिन भर फोने पे बतलाए, बूढ़ा सहिंदा का रिसियाए, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। ए, केहू बनवइये नाही बा, केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। केहू बनवइये नाही बा, बूढ़ा सहिंदा का रिसियाए। बूढ़ा माई कहेन, "दुल्हनिया, सहिंदा खाए के मन कहत, बनाए दे।" हाँ। दुल्हनिया कहिस, "अम्मा, तू जौने चीज के नाव ले लिहू।" भाई, घास पात हम बनवई ना जाए। घास पात के बात छोड़ो, ई पाता हमरे किहाँ गोरवो भैंस ना खात रहे। हाँ, सही है, सही। जब वही खा लियत रहे तो उनके कनकनाए लागत रहा। हाँ, हाँ। और तू कहत हौ सहिंदा बनाए दियो। वाह। बूढ़ा माई कुछ पावत नाय ना, और पतुआ फोन कइके सब बाजार से, अब तो पिज्जा, चाउमीन, बर्गर के जमाना बा। हाँ भैया। बूढ़ा बुढ़ऊ बैठ के दुआरे झुरात है। हाँ, हाँ, हाँ। अब रिश्ता के नंबर आइगा। वाह। ये कलयुग में ऐसन कौनो रिश्ता नाय बचा कि जेके ऊपर विश्वास किन जाए। वाह भैया। सोशल मीडिया का जमाना है, आप लोग देख रहे हैं, सुन रहे हैं। कहना है। कैसे? रिश्ता बचत नाई बा खास। केह पै करा जाए विश्वास, दमाद का लइके भागे सास, केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके, हाँ, केहू रोकवइये नाही बा, केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। केहू रोकवइये नाही बा, दमाद का लइके भागे सास। हेलो, ये मान्यवर मंगल यादव बीडीसी प्रत्याशी भैया जी के तरफ से 51 रुपए के सम्मान, हार्दिक नमस्कार बा। रामपाल करियरू की धरती से 50 रुपए के सम्मान, फरमाइश कहरा के बा, यही गाना के बाद होई जी कहरा। इधर अबहीं कुछ दिन पहले सोशल मीडिया पे खबर आई रही कि दमाद, सास दमाद के लइके फरार होइ गई। अरे वाह राम भैया। अब सबसे पवित्र रिश्ता पति पत्नी का बताया गया है। हाँ। कलयुग मा वहू पे विश्वास करे लायक नाय बा। वाह भैया। कहना बा। कैसे? पत्नी पति के मर्डर करावे। नीले ड्रम मा लाश छुपावे, ऊपर से सीमेंट डरावे, केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट। केहू देखवइये नाही बा, केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। केहू देखवइये नाही बा, ऊपर से सीमेंट डरावे। अबहीं इहो घटना वायरल भय रहे। वाह भैया। आखिरी में हमरे कवि जी बतावत हैं कि आजकल शादी विवाह करा। केतना जने डराए कि कहते हैं बियाहवे न करबे, लेकिन बियाह करे में डर नहीं ना। हाँ। खाली दुल्हनी के नाम मुस्कान न हुए बस। यह देखो, दादा झेलत हैं, दादी के नाम हुए यो बा। हमें लागत है। यही से परेश घर छोड़े आए हैं। हमरे कवि जी बतावत है लास्ट में। बा। यादव समर के माना भाई। अगर तोहार हैसियत 10 रुपया खर्च करे के बा, हाँ, हाँ। तो शादी ब्याहे में, हाँ, हाँ। तो आठे खर्च करे के कोशिश करा। बा। दुई बचाए रहा, हाँ, हाँ। कामे आए। बा। अगर 10 के हैसियत बा, 20 खर्च करबो तो हाँ, दिक्कत हो जाए। पूरी जिंदगी परेशान रहबो। बा। बा। कहना बा। कैसे? यादव समर के माना भाई। शादी कमई मा दा निपटाए, नाही तौ कर्जा होई जाए, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा। केहू भरवइये नाही बा, केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए। केहू भरवइये नाही बा, नाही तौ कर्जा होई जाए।